ए मास्टर। हाँ। अरे यार, सिनवा के नाप ले ला, 25.5 फुट। पगला ना है, 20 घंटा हुई मा। का कहता है? 25.5 फुट ले ले नाप के। का हो, तू सीना के नाप लेवावत है कि कौनो बिल्डिंग के नाप कहता है? कहो टेलर। का भैया? तू हमार नाप ले रहे, हमरे लड़कवा का है? अरे यार, तोहार नाप ली रहे यार। ई हमरे होइ जे यार। इतनी बड़ी बड़ी दाढ़ी रखे बाटे, मुँह धुलत बाटे, जैसे लागत बा झाड़ी में पानी देत रहा। फालतू ना बोलू हमरे दाढ़ी के पीछे, बता देत ही। तुहूँ तो इतना बड़ा बड़ा नाखून रखे जैसे चम्मच, हम तो तोहका नाय बोलित। हमनी तरफ से चाहे बनवावा चाहे जिन बनवावा, बच के रहना, तो मैं चिरई घोंसला बना ले। दढ़िया में हमरे? और का? दिमाग खराब होइ गया है का? दिमाग हमार ना खराब होइ गया बाटे। हाँ, तो हमका पगलवावा जिन, हमका दुकानी जाए क्या हो, क्या होता है लेट, बता देते ही। सामानो लावे के बा। का? सामानो लावे के बा। काव, काव? चीनी 5 किलो। हाँ। तेल 2 किलो। हाँ। और आटा। आटा? हाँ। अच्छा, ठीक है, ई बतावा, इतना सामानवा होए का? खावा ना जात, राशन ना लागत घरे? हाँ, लागत तो, तबे तो आ देही में लाग है तोहरे राशन। ज्यादा ना बोला। चली जा, दिमाग ना खराब करा। अब की करैला हम मंडी में पठाउब, हर दाँ घरे खा लेते, पैसा कौड़ी रहत ना। कहो रमेश भाई, कहाँ आई हाथ झुलावत चला जात है? आज यार गजब होइ गई प्रेम भाई। का भवा हो, हमहू बताई दे। एक लड़की के दुपट्टा ना, हाँ, हाँ। उड़ के आया यार, हमरे ही बहिया के बटनिया में फंस गई ही। अरे यार, तब तो मजा आई होई। मजा ना यार। तब? जैसे उ छोड़ावे आवत रही ना, हाँ। एकदम बटनिया टूट गई। ए, किस्मत खराब यह तो है। किस्मत का, दर्जी साला बहुत बेकार है यार, इतना कमजोर बटन लगाए देत हैं। और का, ऊपर से बहिर वाला है, कहबे आम तो सुनाए इमली, काम ढंग से करत ना है उ। दुइ सिलाई और मारे के रहा, मजबूत रहा तो का गरीब बाही मोड़े के पड़ी है। हाँ, अच्छा, वही कौन में जाता है? ससुरारी जाए के यार, उहे जाती बोसट नपावे। हाँ। हाँ। जा तनिक ढंग से नपाए ले, जौन आटे, नहीं तो। हाँ, अब चलते हैं। ठीक। ओ चेला। हाँ मास्टर। अरे यार, हम फास्टर ना, वही मास्टर ही। मास्टर है का ती, मास्टर कम सुनत है का तनी तू? अरे यार, तू तो जानता है पैदाइशी बीमारी है। अच्छा। अरे कहा तही कम से कम मशीनिया यार तनी साफ सफाई कर देवा करा। अरे मास्टर भैया, हम कहा थी सवेरे धोए, दो तीन बाल्टी पानी धोए आराम से डाय डाय। बात से धोए ही। का कहता? पानी डाय डाय धोए ही। पानी से यार तू मशीन धोवता है? कहत रहा मास्टर, मतलब साफ सफाई रखा करा। यार मरबा, मशीनिया एकदम झंड होइ गए। अब और एक चीज देखा। और बतावा। अब देखा तहा, ई बेचारा के कपड़ा देखा, कौन फटाई फटा बाटे। अरे मेहरारू मारा थी तो इतनौ ना मारती कि साला बूसट के चिथड़ा मिट जाए। ओहो हो, ई तो भाई गलत काम भाई। ई कुल मिलाई जानता है? का? उल्टा तक देखी तो मास्टर। कहो दर्जी। कौन फर्जी यार, हम दर्जी है भैया। अरे हम दर्जिन कहत ही। का भा? ई पहले बताओ, बुसटे में बटन के लगावत है? या नहीं लगावत है। हम लगा भैया। बटन तनी ढंग लगा करो, मजबूत लगा दिया करो, बताई देत ही। चला ठीक है, एकदम मजबूत लगाओ, का करे क्या? हाँ। कौन भूत कहता है यार? भूत ना, मजबूत कहता है। अच्छा, का भा भैया? अरे आज हमार किस्मत चमके वाली रही, इनकी वजह से नाश होइ गई हमार। कैसे? बटन टूट गया और का, बाही के। ए, ढंग से काम करा करो, ठीक है? तोका पगार दे, चार बात सुनवावत है यार। चलो ठीक है। का काम है भैया? बुसट लाही नाप ले लेखी। सांप यार हियाँ का करे लेके आया है? नाप लाही, कपड़ा लाही कहती, नाप ले ले हमार। अच्छा, ई मतलब है। काम करे रहो यार, लखो ना। ए, ध्यान से काम करे। अरे यार, मरब ना, टेंशन जिन ले। मरब नहीं कहा थी, ढंग से नाप ले कहा थी हम। अच्छा यार, काहे बिगड़त हो यार? हाँ, तो जा हिसाब से काम करा कायदे से। टेलर तनी बढ़िया बुसट से जानता, ससुरारी जाए के है। कवन मुरारी यार? ससुरारी जाए के है। अच्छा। लंबाई तो इतना ही रहे। हाँ, इतना है। अच्छा, 25, 25। को टेलर? हाँ। कहाँ से 25 का एगो फिर उठावा था तू? का? अरे, एगो शुरू से फिर नपबे की, 25 तो लंबाई रहे। अरे हे, ए मास्टर। हाँ। अरे यार, सिनवा के नाप ले ला, 25.5 फुट। पगला ना है, 20 घंटा हुई मा। का कहता है? 25.5 फुट ले ले नाप के। का हो, तू सीना के नाप लेवावत हा कि कौनो बिल्डिंग के नाप कहत हा? सीना के नाप कितना होत है वो? 25.5 इंच यार। 25.5 इंच? ए, तेरी, चला, चला, अपने हिसाब करा। तू जल्दी। टेंशन ना ले यार, 17, 25, 39। मास्टर? 17। ए मास्टर। का, कुछ कहा का? हाँ। का? जौन कपड़वा देहे है। हाँ। जौन क्या में सोना मिढ़ा बा का, कीन जाए? सोना नहीं त कहबे, हमा हीरा मिढ़ा बाटे। पहले नीचे देखा यार। सोना ना बा यार। सोना ना भाई? अरे उ यार, उ आटा लैस। अच्छा, लैस होइ गए। भैया ठीक है, नाप लइ लीन ही। हाँ। तो एका आज शाम तक लइ जाया, वहीं सी देता ही, काम ज्यादा ना है ना हमरे पास। चलो ठीक है, ठीक है। हाँ, ठीक। चलते हैं। ठीक है। काम फटाफट करो, काम बहुत ज्यादा है, बता देते ही। ठीक है मास्टर। कहते मास्टर, खाना दोपहर हो गया। कहाँ नहर हो गया यार? मतलब खा खा समय हो गया दोपहर। अच्छा यार, अबे एक्को काम करे ना यार, खाए खा लगा, जा खा आओ, दिक्कत हो तो। चलो ठीक है, आधा घंटा देख लेते ही जाते हैं। फटाफट काम निपटाओ, नहीं तो पता चला आई गैन जे कही आई कपड़ा। का हो? हाँ। ई बतावा। हाँ, बोला। का यार तू बात करता है? सिलाई तू खोलता, कहता खोला। खोला ना, बोले कहत ही हम। अच्छा, ई बतावा, ई सब कावा लइके आया है? ई आटे उ, मतलब इंद लगावे के ऐसे? अरे यार, एकदम बुद्धू है का तू? तब का करके आया था? एका बारे में मेहरारू लगावत ही। ए, तेरी की, फालतू ला ला दैया, हम जानिए का सब लगावत बा ही में। तोहरे अस चेला अगर रख लेइहैं मास्टर ना, तो जान ला एकदम सही सही बर्बादे होइ जइहैं। तो इहो ना लागे फिर ना? का भागे? भागे ना, इहो ना लागे हमा। अरे यार, ई सब कुछ ना लागे यार, जेकरे केम लगाई देबे, जान ला बरबराबे करे उ। जा, साफ साफ नहीं बतावे क्या? ना हो, जल्दी जल्दी सीधी नहीं आई जइहें तो दे के है संझा तक। कलम ना जान दजुए साँट दी का? आइए मास्टर। का खाया हो? अरे तहरी खाए, गदले में रखे रहने। अरे यार, तू कब से सहरी खाए लाग्या यार? तहरी कहत ही मास्टर, सहरी नहीं कहत ही हम। अच्छा, लग जा काम पे, लग जा फटाफट। अरे अब बस लागे के, ग्राहक नहीं आ रहे कोठी। ग्राहक ग्राहक रहे नहीं बे। ग्राहक यहाँ आइ गए एक जने। आओ भैया। कहते मास्टर, ये तो हमारे सी देते हैं। हाँ? ये सी देते हैं हमारे। का सिए क्या भैया? भैया पैंट सिए क्या है? ऊ चड्ढा, बल्कि चड्ढा। अच्छा, चड्ढा। हाँ। देखा, हाफ चड्ढा सियउब्या तो 100 रुपया बा। हाँ। और अगर फुल चड्ढा सियउब्या तो 200 रुपया बा। बताओ कौन सियाई? तू हाफ सिए हमारे। नाप ले ले, नाप। इधर आवा। बात है भैया, बारिश ओरिश यार, समय ना होती है यार। हाँ, हाँ, ना होती, बदरी ना होती, कब बारिश होए? कौन बदरी यार? अब बारिश तब होए, बादल आए तो। हाँ, बादल कहा थे नौका। चड्ढा सिए क्या, बुलशर्ट ना है। हाफे रहे? हाँ। ए, हियाँ तक? तनी सा और बढ़ा दे। हियाँ तक? थोड़ा थारा और बढ़ा दे ना होए। का? थोड़ा थारा और बढ़ा दे। अच्छा। हियाँ तक? 2 इंची और बढ़ा देते हैं। हियाँ तक? हाँ, बस, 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 बस। ई कौन हाफ चड्ढा आई? इतने छोट चड्ढा हम पहनी थे। का दिमाग खराब है का यार? चला आया हमका हुआँ उल्लू बनावे। 100 रुपया में तू हाफ चड्ढा सियावे आया है। फुल के नाप लेवा, हाफ सियावे चला आया है। 5-10 रुपया और ले ला बढ़ाई के, सी दे लेकिन। यहाँ से निकल ल्या, बस जान ल्या, दिमाग हमारे गरम ना हो चाहिए। बहुत दर्जी मिली है, समझे? एक बात बताई, हम फर्जी ना ही दर्जी। दर्जिन के बात करते, बहुत दर्जी मिली है हमका, सिया लेबे इतना बड़ चड्ढा, समझे? जाके सिया ले, ज्यादा भाई गरमाया ना, बता देते ही। चला आया यहाँ दिमाग खराब करे। तू मास्टर टंटे पाड़े रहा था, ऊ बेचारा दर्जी कहत हा तोहका। अच्छा, दर्जी कहत हा? और का? काम करा काम, आराम नाहीं, नहीं पगार उगार ना मिले। चला ठीक है, अखार बखार हमको ना चाही। कहो टेलर, कपड़वा सी देहे हमार? हाँ भैया, सिए का यार, अबे हमार तनिक बटन बची है बस यार, गर्मी बहुत ज्यादा है। का यार टेलर, हियाँ भगवान एक दिन में दुनिया बदल देते हैं, तू एक हमार बुसर्ट ना बना पाया। अब देखा भैया, कहत है ना, जल्दी काम बहुत खराब होत है। हाँ। अब देखा, दुनिया परेशान नाई बा? हाँ, परेशान तो बा। हाँ, त इही बिना हम जितना काम करित, बहुत आराम से करित है। अब देख ला, इतना सी के धरे ही, बाकी बटन लगावे बाकी है बस भैया, ला। काम ऐसा करो कि कहो टेलर। का भैया? तू हमार नाप ले रहे, हमरे लड़कवा का है? अरे यार, तोहार नाप ली रहे यार। ई हमरे होइ जाए यार। अरे तो यार, जितना बड़ा कपड़वा देबे, उतना ही नाप के सियब का हुआ भाई, हम कपड़ा लाइक बढ़ाउब का? कपड़वा इतना बड़ा रहा? अरे यार, ब्लाउजे का अस्तर रहन है। तेरी की यार, हमका लागत मेहररुआ उहे भरे रही झोलो में यार, बदल गया कपड़वा। का ढाली गया? कपड़वा बदल गया यार, हमका लागत मेहररुआ उहे दिहिस तो। उल्टा पुल्टा काम करई है कैसे यार, बतावा। अब सिलाई दे कौनो, हम दुई राय नाई बा। कैसे सिलाई जब कपड़े बेकार होइए तो? का? जब कपड़ा बेकार होइए, कैसे सिलाई दी तोका? देखी, कहाँ बेकार है, महकत है कि? हाँ, देखिया, महकत है अबे। तू सुधर गया, काज बटन करा बस वो है। अच्छा, चला ठीक है। कौन बच्चा? बच्चा ना, काज बटन करे कहा, कहा। अच्छा, दे दे भैया, हो जाए यार। का करब, एकर रहाई दे, जब बेकार कर दे कपड़ा, हम जात ही। अरे पैसवा के दे यार, सिलैया। पैसा के थक दी, खराब कइ दीन है कपड़ा। अरे तो खराब कइ दीन, का करे छोट के कपड़ा लाइ दे रहा? हम कहा दी जब ना बने के रहा तो एको ना बनाउते, का इतना छोट के कइ दीन है, का हम पहिनब? अरे यार देखा भैया, अब यार कपड़ा का साइज जितना दी रहा उतना साइज के हम बनाए, कौनो गलती? हाँ ना, सही है। देखिया। हटा, कुछ ना देब। ये तो तउआ गया, पैसा वैसा ऐसे ना मिले तो कैसे काम चले चेला? आज धनसरवे से मूड खराब चलता है। अच्छा, तोहरे जाति होता है, सभी जान ले। हमरे जाति? सिलाई मशीन धोए डाया पानी से सुबेरन सुबेरे, तू बिगड़ गए।